ये देखत है, केतना गंदा होइ गा बा पूरा घर। माकड़ी माकड़ी झाला वाला सब यही में लाग बा। ऊपर यही चिरई फिरई हग दे हैं, यह कुल ना छूटत बा जल्दी से। थूक लगाए लगाए कौनी खान छोड़ावत है। थूक लगावा चाहे पानी लगा के साफ करा, लेकिन दिवाली से पहिले पूरा घर हमें क्लीन चाही। हाँ, लगा लगा चमके चाही। ए मोटका, तुहका का बा? तू त बस ऑर्डर फरमाए दियत हा। हम तो नौकर बनाए बैठे है, हमहिन साफ सफाई करी। अपना नाई की जुट के आज साफ करवाए ले मोटका, जल्दी होइ जाए काम। अच्छा, हमें जैसे और काम नहीं ना, घरे कुल काम हमहिन करी थी, खाना बनाई, बर्तन मांजी, कपड़ा धोई, खेती बाड़ी में हमहिन खटी, आ तू का करत है वही खटिया पलरे वाला रे? अब यहाँ घर के सफाई नहीं कर सकता तू? हाँ मोटका, उ तो हम नीक के जाने तू केतना सपाल लिया थी। अच्छा, अब ज्यादा बात कही ना करा, आ जल्दी जल्दी सफाई करा। अबहीं घरे के अंदर में पूरा साफ सफाई करे के बा, झाड़ू पोछा लगावे के बा, जल्दी जल्दी करे रहा। साफ करे के बाद पूरा घर पेंट कर दिया बढ़िया से, तने बढ़िया चमके लागे। दिवाली पे एकदम बढ़िया लाइट लगाए के पूरा घर जगमगावे के बा। या जाती महारानी, तू दिमाग ना हमार खा। अब कह लिया हम, जा, जा तू। ठीक बा, हम जात हई बाजार एक बार। अब बाजारे से लौटी तो हमें पूरा घर पूरा चकाचक चाही साफ। हाँ जा, पूरा हम साफ करके रखे रहा, जा तू, मोटकऊ जा। जात तो हई, लेकिन एक बात हमार कान खोल के सुन लिया, घर हमें पूरा साफ चाही। जो साफ ना मिला घर, तो जाने रहे तोर भद्दरे बाज। ए, देख लिया भाई हमार कंडीशन। वही 2 दिन पहिले करवा चौथ रहा, तो मोटका खाली नौटंकी करते रहे ना, तो आरती उतारत रहे ना हमार कि हाँ परमेश्वर हमार पति, तोही ताईं भूखी है, ये है, ये है। अब देख लिया भाई हमार असली जिंदगी, मेहरारू के टार्चर देख लिया भैया। यह जान लिया भैया, 365 दिन में खाली एक्कै दिन वह करवा चौथ वाले दिन हमें छुट्टी मिलत तनिक मन से धोखा। है तो भैया पूरी जिंदगी झेलहिन करहत बस। कहता भैया पूरा घर अकेला हमहिन का साफ कई के कहि के गा बा मोटकी। भाई साफ ना करी भाई तो ये मोटकी देखते आ बाडी गिराए गिराए मारत भाई जवन जवन लात घूसा कि हम का बताई। मजबूरी में भाई सब कुछ करे के पड़त है। का बताई भाई, देही से थोड़ी कमजोर पड़ी जाई थी, नाही तो इनका मोटका को हम बताई थी। अरे जीजा, आज तो एकदम जुट गया है दिवाली के तैयारी में। लागत बा आज पूरा घर साफ करके एकदम चमकाए देबा लका लक। अरे सढ़वाइन, बढ़िया भवा जौन आई गई तू। आवा, आवा हमरे सथवा मिलके तू सफाइया करवा लिए, जल्दी हो जाए कमावा। अरे तू बाटा जीजा, हम साफ सफाई करवाब? देखत हौ हम नहाए धोए तैयार हो गए हई, मेकअप वेकअप कइले हई। आ चली तोहरे साथे का जानी का साफ सफाई करवावे। अबे गंदी न होई जाब हम। हाँ, इतना महंगा मेकअप सब हमार अब्बे ही उतर जाए। क्या तेरी मेकअप की ऐसी तैसी। सढ़वाइनी, तू वही मटकी के ऊपर जाती है, ओके पूरा गुण सिखती है, हाँ? अरे तू ओसे कम थोड़ा निखरबू। जौने साथे तोहार बियाह होए, वह बेचारा रोए जिंदगी भर। अच्छा जीजा, टाइम पास ना करा, जल्दी जल्दी सफाई करे रहा, हाँ? ना दीदी कह के गए है ना, हाँ, याद रखे, सफाई न करवा तो जान लिया बदरे रहे आज। ए जाती सढ़वाइन, तू तो और डरवा कराती हमें। कि हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। अरे मोरी माई, आज तो साफ सफाई करे में लागत बा हमार कचूमर निकल जाए। अरे दिल दिया है जान भी देंगे, ऐ सनम तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ऐ सनम तेरे लिए। ए, सुखवा है का सार? जा भाई, जाई, सारे पलझाई के बलाए लाई, साफ सफाइया करवाई ली, नहीं तो अकेले ही मर जाब हम साफ सफाई करत करत। ए सुखे, ए सुखवा। के आहो चुक्के चुक्के करत बा पिछवा? अरे सारे पिछवा देख लिया एकदम, हम वही हम बनवारी पाड़े। का बा बनवारी? का बा, अब का लिए आया है हमसे? अरे यार सुखे, काहे इतना गुस्सा न है? का हम तोहार दुश्मन होई? अरे सारे बनवरिया, दुश्मन तो ठीक है सारे, लेकिन तैं जवन हमरे साथे दगाबाजी केहे आए ना, हम जिंदगी भर ना भूलब सारे। अरे दुश्मन मिलाई सबेरे, मगर मतलबी यार ना मिलाई। कि अलाई रहई जिंदगी भर, मगर तोरे जैसन दगाबाज ना मिलाई। अरे यार सुखे, ऐसा ना कहा, हम तोहार हित होई, तोहार जिगरी दोस्त होई यार, ऐसे थोड़ो कहे चाही। अरे तू दोस्त हुआ, दोस्त के नाम पे सारे कलंक हुआ, कलंक। तोसे खाली इतना कहेन कि अपने सढ़ुआइन से हमार बियाह करवाए दिया, लेकिन तू माने ना, ऊपर से हमा लइके दराती सारे दौरा रहा मारे, हमार गटई काटे। अरे सुखे, रोआ ना यार, उ तो हम गुस्सा में ऐसे हाथ उठाई देहे रहन, और तो हम तुहे बहुत माने थे। चिंता ना करा, हम अपने सढ़ुआइन से तोहार बियाहवा करवाई देब, जाने। हाँ? फुरे हो बनवारी भैया, अपने सढ़ुआइनिया से हमार बियाहवा करवाई देबा? हाँ, हाँ, बे सुखवा, हम अपने सढ़ुआइन से तोहार बियाह एकदम फिक्स करवाई देते, चिंता ना करो। बस तनिका थोड़ी का काम करे के पड़े, जानिस। अरे भैया, कवन काम? चाही जवन काम तू बतावा, हम जान दइ सकी तोहरे सढ़ुआइन से बियाह करे के ताईं। तू बतावा कवन काम करे के बा? अरे दिल दिया है जान भी देंगे तुम्हरे सढ़ुआइन के लिए, दिल दिया है जान भी देंगे। अरे सारे जान वान नाई दिए के बा, बस थोड़ी एक ठी छोट के काम करे के पड़े तनिका। देख सुखवा, हमार सढ़ुआइन जवन ये है, वह काम काजी लड़का हेरती है जाने, जे काम धाम ज्यादा करत है, वैसे लड़का से वही बियाह करी है। एक दिवाली आवे वाली बा, घर के पूरा सफाई करे के बा हमरे, तो चल के पूरा घर ते साफ करवाए दे। देख सढ़ुआइन तैसे इम्प्रेस हो जइहैं, इम्प्रेस। अब फट दनी जैसे सढ़ुआइन हाँ करिहैं, तुरंत हम चट्ट मंगनी पट्ट बियाह करवाए दिया तैयार। अरे भैया, घर का आप कहा था, चला हम पूरा गौवा साफ कइ दिए, नाली नर्दहा जितना बा सब साफ कइ दिए राजू, सढ़ुआइन से बियाहवा करवाई दिए बस हमार। अरे यार, सारे नाली नर्दहा साफ कइ के सारे का सफाई कर्मी भर्ती होई, हाँ? चल के सारे बस हमार घर साफ करवाए दे बस, हम तोर बियाह करवाए दिए फिक्स अपने सढ़ुआइन के साथे। हाँ, हाँ, चला भैया, चला, हम साफ करवाई देब, तू चिंता काहे करता है? अरे, जब तक सुखे जिंदा है राजू, तोहार घर एकदम चमकाए के एकदम लकालक कइ दियब। हाँ, भाई, के मर्द वाली बात। चल, अच्छा, चल, चल, अब फटा धनी जुट के अब पूरा घर साफ करवा हमार। हाँ, चला भैया, चला, चलत हई। हाँ, देखे रहा भैया, अब्बे 5 मिनट में तोहार घर साफ कइ के जाला फाला छोड़ा के एकदम लकालक चमकाए दियब। हाँ, हाँ, सुखे बेटा, जल्दी जल्दी हाथ चलाए रहा, चलाए रहा, जल्दी जल्दी साफ करे रहा, पूरा लकालक चमकावे के बा 4 बजे से पहिले तक। अरे झाड़ू लगउबै हम, पोछा लगउबै हम, लैट्रिन भी साफ कर देंगे भैया। बस करवाई दिया हो बियाह अपन सढ़ुआइन से। हाँ, बस करवाई दिहा बियाह अपन सढ़ुआइन से। अरे, ई कवन तोरे जीजा साथ घर साफ करत बा आपन? अरे जीजा, ई कहाँ के नौकर चाकर पकड़ लाया तू? अरे सढ़ुआइन चुप रहती, तू तो बेचारे के बेइज्जती ना करा, सुखवा है, सुखवा। अरे बनवारी भैया, ई तो घोर बेइज्जतिया। तू तो कहत रहा तोहार सढ़ुआइन काम काजी लड़का पसंद करथिन, अंत हमें नौकर चाकर बनावती हैं। ए यार सुखे, उ तो मजाक करती है बस हमार सढ़ुआइन। तू अपने काम पे ध्यान दिया बस, फटाफट सफाई करे रहा, करे रहा जल्दी जल्दी।